लागा कलजुग कइ जमाना। अच्छा। लागा कलजुग कइ जमाना। लोग करे खूब बहाना, केहू की बात के नाय ठिकाना। ई कहवैया सब ही बा, केहू की बात के नाय ठिकाना। ई कहवैया सब ही बा, केहू के बात के नाय ठिकाना। ई कहवैया सब ही बा, केहू के बात के नाय ठिकाना। लोगे कहत कि कलजुग में केहू के बात के दर नाय बा। पहिले अपना के देखा कि हमरे बात के दर बा कि नाय बा, तब दूसरे के कहा। वाह। कलजुग में और का कहना बा? कैसे? सबसे बड़ा है दुश्मन भाई। ये कलजुग में सबसे बड़ा दुश्मन भाईन बा। वाह। सबसे बड़ा है दुश्मन भाई। करता बेईमानी चतुराई, गाँव के मनई से मिताई। फूट करैया सब ही बा, गाँव के मनई से मिताई। फूट करैया सब ही बा, गाँव के मनई से मिताई। फूट करैया सब ही बा, गाँव के मनई से। ए फूट करैया सब ही बा, फूट करैया सब ही बा, गाँव के मनई से मिताई। फूट करैया सब ही बा, गाँव के मनई से मिताई। फूट करैया सब ही बा, गाँव के मनई से मिताई। अगर भाई के हिस्सा पावे तो ओका हड़प लिए। वाह। और गाँव बैठ के पंचायत करिहें, सोचिहें अगर इनके दुइ जने के भाई में फूट जात तो कितना मजा आ जात।